गया, आवा, आवा। जय राम भैया रिश्तेदार। जय राम, जय राम। कहो राजू, खिचड़िए बितिया क्या ये है? भैया, टाइम नाहीं मिला है, जाना है? हाँ। हाँ। कहो राजू, टाइम ना मिले तो जब आखिर लेट आइन यहाँ तो कोहरवा कटे देवता तबे अउते भैया, कवन आफत आई रही? नाहीं जानता, हम कहे ले चली दे दे लड़के कुछ खाए ओए ले ही, ठंडी तो रोजे परत है। अरे लड़के खाए हैं राजू। तब तो बारे है। अरे चल ताप आव। अरे भैया। आओ ताप। और भैया का हाल बा? राजू, ये ठंडी में कवन तुम्हें जीव दे के आफत रही? नाहीं जानता, त्योहार है जानता है। हाँ। मान ला, त्योहारवा के दिन नाहीं पहुँचे तो ओकरे बाद तो जरूरी है पहुँचे भैया। ए चिंटू, चिंटू। का बाबू? अरे तोहरे मामा आए हैं। खुश रहा भैया, खुश रहा। और मामा? और ठीक बा भैया। अरे गठरिये उतवार, खिचड़ी ले आए हैं तोहे सबके। अरे हम तो गेहूँ भर लिए। हाँ, गेहूँ भर ले रिश्तेदार। ठंडी बहुत तगड़ी बे। हाँ, पानी ले आवा। ठंडी बहुत बे रिश्तेदार। बहुत तगड़ी ठंडी भैया, बचाए के रहे के बे। मामा ला पानी पिए। अच्छा। लाओ भैया, पी ले। अरे गिलासवा ना ले आए? नाहीं जानता, मामा लोटे में पानी पिए थे, एक लोटा पानी पी लिया रहा था। नाहीं जानता भैया, के बार बार गिलास में पलटी ना तो लोटे में पानी हम पिए थे, जान तो भाई नो हमार। हाँ, वो तो जानता ही, पिए। ए भाई, चाय बनवावा। चीनिये काल लिया रहे है। अच्छा, ले पैसे जा लेके आवा राजू, इनका चाय पियावा, ठंडी परत ला। जा 1 किलो चीनी लेके आवा और जौन पैसे बचे लेता आया। क्या बात है सर। का भैया, और ठीक बा ना? हाँ, हाँ, ठीक बा। ए मामा, 10 ठो रुपये देता। का करबे? पतंग ले। पतंग ना लेक बाटे, पढ़बा लिखबा, पतंग खेलबा? बात तो सही है। नाही राजू, इसके कहा था यार, बहने आई जानते ले भैया। तू सब राजू मनबढ़ कह दे यार। लड़के हैं हरदम, हरदम आइत नहीं ले भैया, जे पतंग ले ले। जे भाग जल्दी लेके आओ। लड़के हैं जानते सब त्योहारी चीज है। का चिंटू, कहाँ जात हा? ना जानता, हमरे मामा आए हैं, 10 रुपये दे, हम जाते पतंग ले। चल, आओ, चल। हम लिया चला। चल, चल, चल। का रे सोनू? हाँ। इतना पतंग ले ले है यार, दिन भर उड़ाई है, आज मजा आ जाए। हमहू दे दिए दो चार ठे। हाँ, चल, चल, तू दूर तोका दे दे, और कुल हम उड़ाई। चला, ठीक बा। हाँ, एक काम कर, चला जे घरे, नहीं बाबू बे तोहूँ बिगड़ी। हम जाते ही घरे, अबे मामा चलो तब आए तो सूट। ठीक बा, ठीक बा, जा। चल। आज पतंग उड़ावे में मजा आई है। ए चिंटू, सुन। का बाबू? चिनिया ले आए? नहीं बाबू, चिनिया भुलाई गए। काहे के पतंगे के चक्कर में तू चीनी भुलवाई गए? अरे बाबू, भुलाई गए, का करी? अच्छा दे पैसे, जाई हम ले आई। पैसो ना बचा बाबू, कुल चुक गए। पैसो चुक, चीनिया ना ले आए। खबरदार, हमारे बहन ऊपर हाथ नहीं उठाया भैया का, जान लिए। तो हाई राजू, मनबढ़ के आओ का। सुरुए सुननिया उरे रहत रहा, न पढ़ाई को कर, न लिखे के। आदत खराब कर दिए यार राजू। बात तो सही है। आदत खराब कर दिया रहा है एकदम से। ये बड़ी अच्छी बात कही आप। उनका सारा दिन खेलत हैं, अब पैसे दे दिए, जा पतंग ले लिए। एक अक्षर पढ़ते नाहीं, ननियौरन में लड़के मनबढ़ होत हैं। बात तो सही है। पैसे दे दे, वही मनबढ़ कर दिया रे है। खिलाया है, आज बाद तोहरे किहे जाए न देबो उनका। ननियौरे, पिए लिख के चाय पिए, अब चाय न पीबे। जे भाई ये मनबढ़ कर दिया रहा है एकदम से राजू।